हमार मोहर ले ले। हमार मोहर। चाचा, चाचा, हमार अंगूठा लगा दे, हम राशन बाद में लगा, लगा, लगा। राशन बाद में लइ जाए, ठीक? बाद में? हाँ। बाद में मिले मिलाए ना। अब बोरी ना लाए, चाचा। दादा, दादा, हमरे के दे दा, हमरे के। हाँ, चाचा, नहीं चिंता है। चला, तू आया, अंगूठा लगावा। ठीक है, दे राशन। बाद में ले आया। दादा, देखा, दूधा पे खड़ा है, देखा। मारे भाई, खड़ा हो। तू बिगड़वावत रहत है, नहीं आए तोरे सब। तो का हम मारते वो पा, दूधा पे नहीं खड़ा हुआ, खड़ा। ठीक, हाँ? ठीक है, खड़ा है वो। हम जाते लेके आया। डाला। ऐसा है, आज यहाँ इनका राशन ना, 5 किलो इनका काटा, 5 किलो उनका काटा। का? ई का कहता था, ई का कहता? का कहता है, जौन आदेश बा, वो करता ही। अरे, दिखा के मैं पूरा मुंडवा काट दे, 5 किलो काट के। अरे यार, दोनों जने के बा ना। अरे, दोनों जने के बात बात है। अब भाई, हमें प्रधान कुल मिला के प्रधान के हिसाब किताब बा, जौन आता प्रधान कहे, यहाँ जौन काटा, 5 किलो कहे, यहाँ काटे घर। हाँ, हम लेबे ना, हम नहीं प्रधान के लिए जाबे हम। तबे हम लेबे। ना, बिल्कुल प्रधान के लिए गाँव का करियो का हम। तो सर, हम बेईमानी का था, हमें था। हाँ, 1 यूनिट 5 किलो कहे, यहाँ काटे, काटे रही। पूरा यूनिट निकाल लेबे। ओ का अगले पगले का सुनात है सारे का? जा, सुना देखा जा, चैनल। जा। ठीक है, दोनों मारे फूट जाता भाई। जा, प्रधान के लिए क्या होता है? जा। हम जा दे लिए के ऊपर खाइए। तो जा बताई। हमें था तुझे बेईमानी का था। जा, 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 प्रधान के लिए क्या है? जा, जा, तो को राशन ना दे, जा। कैसे ना देबे? कैसे? कैसे ना देबे तू? अरे तो जा, ना दे तो का राशन जगह लिया आएगा, लिया आया फोर्स। जा दे हम, या क्या बताई प्रधान का? आओ मनीलाल। लगा, लगा, उठा। एक पागल चलाओ। जा, एक, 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 लो। हाँ, हाँ, हाँ। जाके प्रधान पूछा। पूछ ले भाई, आवत है सफाई। हाँ, जा, प्रधान पूछा, जा, जा। 5 किलो काट के 5 किलो दे दो। गुड्डी आवा। गुड्डी आवा। लगाओ, अंगूठा लगाओ, अंगूठा जल्दी। ये लगावा। दे इनका, इनका पाँच काटो। नहीं, नहीं, इनका पाँच ही काटो। तब। ये अपन मनई है। ठीक है। तीन काटो। और जो है हो? अरे, ये क्या कर दिया रे? बिजली आई, भज्जन का, अरे, ये काम कर लूँ, कहाँ बिजली भज्जन? ऐसा ना कर। अरे, हम कहे तसलवा धई दे, ई कहाँ धरी, धरे के जगह ना रे। अपने मुड़वा धर, अपने मुड़वा धरा ना। मुड़वा धर, मुड़वा अब हम मुड़वा धर तो ओठवा कैसे लगाऊ? अब ओठवा लगाऊ, अब क्यों बुलाया हो, दान का नहीं आया हो तू? गदेला उदेला आइए ना रहा, सब घर है स्कूल पढ़ाए। टेटम ले ऐसे। टेटम ले, अंगूठा से लगावा, आवा पीछे से। राशन मिले। अरे, कहाँ निकरो लगा दिया? आ, काहेन ता उठा लगावा, हम कहे लगाए दे। काहेन लगावे क्या? तो उठवा हमें निकरवा से तो करा सनवा मिले। तो बतावे के चाही ना, बतावे के चाही। देखा ना यार, मन जौका है लगा लगा कहीं, तू कहते बताओ चाही। चलो ठीक है, ऐसा करा, इनका राशन जो है 7 किलो काटा। ठीक है। काटा। एक प्रधान पे। हाँ, हाँ। हाँ। ले। और दूसरा दे रहे हैं। का बताई, एमे माटी लाग गया है, इहे ऐसे करते, इहे बोरिया दे देते हैं। अरे बोरियन ढेर है, अबे सब इहे ले। हे चाची, तनिक हुआ बोरिया पे दे दे तू, हमरे तसलवा में माटी लाग गया है। हमारा बोरी और लेके ना आया रहूं का? अरे लाए रहे हैं, इहिम दे दिए। जल्दी कह जा भैया, पूरा गाँव, गाँव पानी पड़ा है, भैया। ले, होई गया। होई गया? हाँ। आ, कैसे होई गया बा? 5 किलो है। 5 किलो है ई? हाँ। आई तो है तेराजू, एक तेराजा। अरे, इसका यहाँ देख प्रधान। प्रधान का यहाँ, प्रधान खाई जाता है सारा राशन, प्रधान का यहाँ यही से देवी ना। राशन देता है तू, हम जा प्रधान के रे, कहे प्रधान के। खाए तहा तू, खाए, खाए, हाड़ी ये छोड़ निकारे यहाँ, आ जाए प्रधान के ही रे। प्रधान कहि गा, हाँ। प्रधान का कहि गा रे? का कहि गा? हाँ? छोड़ निकारे। देखो कि नहीं, राशन ले सीधा घरे जा। ए कोटेदार, सुना, आ ज्यादा बोले जिनी। अरे, हाँ। ये तो बड़ा, बड़ा काम कर, गलत काम होता है, देखता है जब अंधेरा। अंधेर ना। मेरा भाई का है। पहले बता देता ही, हाँ? राशन जब तक पूरा न मिले, हाँ। प्रधान का, तो हमारा वैसे निकुरवे भरता हो जाए। हाँ। आ ना जाते। बतावा, अंधेर करे यहाँ जो है। का बात यह लड़तिया तू भाई के? का बात यह है? राशन हमका देत है 5 किलो, और सब पेल के बैठ जाता है अपना। हाड़ी ये छोड़ निकारे यहाँ। ए हड़ियन केतना मास इनके रसनवा। थाई का भौजी, थाई का हो। ए जितना कोटेदार है, था थाए बेईमान हो। कहे रहे इतना का बेकार करी, अपन तो तो अपन काम कर। सुन ले भौजी, इनका दूसरे का छम्बा। एक्कै गुत्त बा। इहे आवा, बोरी उठावा, आ लइके चला। ई गुत्त करत रहा है। तब बेईमानी चले ना। हाँ। चले ना बेईमानी। ना मार। हम पकड़े ही, हम पकड़े। लेके जा, हम पकड़े ही। हाँ? पागल है ये है। अरे ना हो, पगलान ही है। हाँ? पगलान ना है, प्रधान होबे तू ही अपने घरे के होबे, ठीक है? और राशन कटबे ठीकौ न परे। इसी मेहरारू मुँह लागे जानता है, हमसे तोसे जानता है, बहुत बेवकूफ है। दे जाइएगा। जाई दे का कौनो तरह हटावा, नाहीं जानता हमार तो बेइज्जती होई है। सब लइके बदनामी हो जाए, बदनामी हो जाए, सब। अब का लई है? के लइ गया? वहाँ लइके भाग गा। सब तो हाथ देवरवा उठा लइ गया, जा। उठा तो लइन जाए का। तो और राशन एक सुन ले, हाँ। अबकी तो उठाइन के लइ गए, अगर अबकी ना मिला, तो घर में घुस के सारा राशन निकाल ले। नहीं, ऐसा चले। हाँ। ठीक है, तू राशन तोका हम बराबर दे, लेकिन अबकी इलेक्शन आ जाए पंचवर्षीय वाला, तोका वोट दे के पड़े हमारे प्रधान के, बता दे दे। हाँ, तो वोट दे, तो राशनवा अगर बराबर न मिले ना, हाँ। तो और प्रधान कैसे अखी थे कि नोच लेबे से, बता दे। तोका राशन बराबर मिले, लेकिन प्रधान को वोट दे के पड़े तोका। हाँ? वोट तो बिका भी ना, वोट देहे प्रधान भा, हाँ? अबकी जौन जौन होई गया है, तोका अलग से राशन दीन जाए। हाँ। तोका ज्यादा अलग से जाए। स्पेशल राशन मिले। हाँ, तो चला ठीक है, अब बेईमानी भव तो ठीक है न परे। हाँ। अब हमार नाम का है, का जानत है। बिजली रानी। हाँ। नाम से यार जानता, जब इनका नाम बिजली रानी है, जहाँ गलती है जानता हूँ। और का? आग लाग चटक देखना, चटक गवा। और का? आग ना, पूरा घरे बर जाए, घरे। इससे धुआं धुआं तोहू समेत बर के ऐसे कोयला हुई जाबे, यार। बहुते माँ कोटेदार के ऊपर बिजली गिरा देन। अरे पूछे जिन, देख ले। बैठा कोटेदार। चल ताई, अब होश में हो जाए, आइंदा हमारा राशन कटे न चाहे। जा, जा, तोका कटे ना, तोका मिले, लेकिन वोट देहु। हाँ, अबकी वोट देहु तू।